साला हिंदुस्तानी खून है। जना, जना, वही जा, मारा, मारा। चुप कर बे, निशाना गड़बड़ा गया साला। भारत माता की जय! भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हे देवी माई, जैसे हमरे बड़के लड़के के फौज में कइ दिहू, वैसे हमरे छोटके लड़के के कइ देतू महतारी। हमार छोटका लड़का बहुत आवारागर्दी करत बा, उनहू को हम फौज में कइ देतू, उनहू के। तोहार गोड़ धरत ही मावा, जैसे तोहार पूजा करी, वैसे हमरे लड़कन के रक्षिया किहू महतारी। गाँव का नजारा नजारा ही है, ऐसे वो नजारा है ही नहीं रहा। क्या हवा है। चलते घरे देखी माई बा कि नाई बा। अब बतात है ये नहीं केहू के। माई। खुश रह भैया हमार। आई, आई गया बेटवा। हाँ माई, और हमार फौज के ट्रेनिंग कंप्लीट होइ गया। हाँ। और हम एक महीने की छुट्टी खातिर आई माई। ठीक बा बेटवा। देवी माई से हम मानी थी बेटवा, हमार बेटा सही सलामत रहें। माई, तोरे मेहनत फल की वर्दी पाए है, जान ले। हम इहे आशीर्वाद देब बेटवा, हमार बेटवा ऐसे सब दिन रहे। अच्छा माई, देवी माई बनाए। बहनी ना देखा, कहाँ गई? घर में ही। ओ भाई करवा? भाई करवा के हरगवा होई ही। यो तो आवारागर्दी करे ही एकदम माई। का करी बेटवा, ओसी बहुत तंग आइ गई हम। चला। थोड़ा मेहनत करा तो हमरी ना नौकरी पा जाता ना हो। अब उनका समझाए ना समझाए बेकार है माई, का कही उनका अब हम। का बताई बेटा, बहुत नालायक हो। चला घरे में। अरे हमार भैया, कैसे आई का? अरे बिट्टी। अरे भैया। और का हाल बा? ठीक भैया। खातो देना का? एकदम दुबरान जाते सही से। अरे भैया, तू बहुत दिन के बाद आते है ना, यही से लगत बा। अच्छा। हाँ। विवेक कहाँ गए? पता नहीं कहाँ घूमत हुई भैया। वो ससुरा एकदम आवारागर्दी करता है, का बताई, समझ ना आवत हमरे। हाँ, ठीक बेटवा। हाँ। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। उठा, ई ला बैग रखा संभाल के। एमे माई साड़ी बा और बहिन लहंगा चुनरी। भाभी का वो कुछ काहे है? अरे तू ओकरा अरे भैया। वो लड़का भाई है। अरे भैया, अरे भैया। ठीक बा हो, अपन बतावा। ई तू कैसे वेशभूषा बना है अपन? गंवार की ना अंगौछी बांध ले हम। का हो भैया? का ना रह बोलता तू? गाँव देखा कहा बेटवा, अपने बड़के भैया के। हाँ, माई। ऐसे तोहू मेहनत करा, अपने बड़के भैया के नहीं हो, जे तोहू ने। एक दिन कहा ई सब करम कैली बानी जैसे। बस चार ठो लोग के साथ नहीं भैया, तैयारी करब ने। कितना तैयारी करबा? आर्मी के महू फौज ये काम चले, तू आर्मी तैयारी करबा? दिन भर तो घूमे से खाली न पाई, तो आर्मी के तैयारी करी? एक तरफा बोलत हूँ, बड़का भाई नौकरी पाई गया ना, जो नहीं कोरी बोला। हाँ, हमहू एक दिन नौकरी पाऊ तो बताऊ। हाथ पता ही ना रहते का बनबा? कमवा करा। माई करत तही रे। कैसे करता है? चार लोग के साथ बैठ के करता है ऐसी काम तू? झगड़े करबू मम्मी की, इनका घरे में लिया हाँ, चल। पानी उनी दे। लिया चला। नहीं, एक दिन कहा जाते हैं, बगिया ले जे सब जने। जा बाबू। चला घरे। हमरे भूख लाग गई है, बहिनी आओ जल्दी। चला, चला, आओ तही। तोहरे का भोजन मुँह फुला ले तू? मुँह न फुलाई हूँ। माई के लइका है, बहिनी के लइका है, हमका बरे कुछ लइका है, कुछ ले आए होते तबो हम खुशी हो जाए। अरे पगली, सब कुछ तोरे तो है, कुछ झूठे के मुँह फुला लेते। कुछ नहीं हो। अरे हम है तोर, घर दुआर सब तोर है। और का लेबे हम ज्यादा? हम हिन बेपरत ही ना, अकेले ही। कमाइए तो हिन लेबे कि दूसर के ले? लंबी हाँके कहना बहुत हाँकत है, काम एको नहीं करता। अब की जाबे, राखी हम जल्दी आउबे। जवन कहबो तो हम लिया तो दे देबे। और जा जल्दी से खाना लियाओ, भूख लग बहुत तेज। ठीक बा हो, हाँ। देख लेब तहार। जा। सर का फोन? हेलो। हाँ जैन सर। क्या? अरे सर, अभी तो मैं अभी घर पहुंचा हूँ, अभी मैं खाना भी नहीं खाया हूँ। क्या? जी सर, अभी आता हूँ, ओके। ठीक है सर। चला खाना खाई ला। हम खाना खाबै, बॉर्डर पे आतंकी हमला होइ गया बाटे। बॉस का फोन आए रहा, तुरंत हम जाते हैं। तुरंत जा। हाँ, तुरंत जाते हैं। बैग लियाओ, हम जाते हैं। खनवा खाए तब जा। नहीं, तुम बैग लाओ बस, मैं जा रहा हूँ। अरे खाए लो थोड़ा से। तनिका न खवा, तू बैग लियाओ बस, तुरंत हम जाते हैं। ठीक बा, ले आओ। हाँ। चला। दा, हम जाते हैं, हाँ? चला, छोड़ देत हई। नहीं, मत जा, हम चला जाबे। अम्मी। हाँ, हाँ, बेटी। पता नहीं भैया खाना ना खाए हैं कि नाहीं खाए हैं। नाही, दुल्हनिया देहे होए ना। हाँ। माई है तो ड्यूटी पा। अरे बेटवा। अरे भैया, जात हा का? हाँ बेटी। भैया, बॉर्डर पर आतंकी हमला होइ गया बाटे। कुछ दिन और रुक जा भैया। बेटी, हमार छुट्टी रद्द कर दिया। बहुत दिना पास बेटवा। माई, हमका बॉर्डर जाए पड़े, बॉर्डर आतंकी हमला होइ चुका बाटे, बॉस का फोन आए रहा, हमका जाए पड़े माई। भैया, रक्षाबंधन आवे वाला बा। बिट्टी, हम रक्षाबंधन जरूर आ जाबे। वादा करा। बिट्टी, हम रक्षाबंधन जरूर आउब घरे हम। अउबा न भैया? हाँ बिट्टी। पक्का? हाँ, एकदम। हमका भैया आईफोन लेता है, महंगा वाला। बस तुम्हें आईफोन चाहे ना? हाँ। तो पगली, आईफोन हम लेते आवा। महंगा वाला लेके। ठीक है बिट्टी। लेके ही ना? हाँ, लेके आओ पक्का एकदम। ठीक है। और राखी के हम खरीद के रखे रहबे, हम इंतजार करबे। ठीक बिट्टी, हम जरूर आउब रक्षाबंधन के। ठीक बा? हाँ। आवा मम्मी। हाँ, चला। भाभी, आवा। किस भैया? भैया, हमार छुट्टी रद्द कर दिया बा, हम जाते बॉर्डर पे। अबे तो भाई भैया है। का करी भाई, बॉर्डर पे जंग छिड़ गई बाटे, हमें जाए पर बॉस फोन आए रहा। तब भाई बैगो हम हाँ, बैगो लेस काम ना चले, सुना। हाँ। आवारागर्दी छोड़ देता हूँ, अब माई बहनी सब ख्याल रखा तू, जाना? ठीक है भैया। ठीक से पढ़ा लिखा। ठीक है, एकदम। हाँ। एकदम। चला। खूब पढ़ भैया। और तू ठीक से रहा, जाना? हाँ भैया, एकदम ठीक। एकदम ठीक से रहा। चलो, अब अच्छा, भैंसी दूध गारा घी चाप खावा करा। हाँ भैया, एकदम। और का? पढ़ाई के ना गई? हाँ। अरे पढ़ ले ही ना रच के, संझा सुबह पढ़ाबो कराई। चला ठीक बा, भैंसी से थोड़ा पढ़ाई जरूरी है। चला ना, जल्दी गाड़ी में। ये तो भी अपन ख्याल रखे जा ना। ठीक है, बेगम का। माई, हम जाते हैं। चल। खुश रहो। भैया जात हा? हाँ बिट्टी, हम जाते हैं। आओगे ना? आओ पक्का बिट्टी। ठीक बा। रुको, गाड़ी एक बार जाते हैं। भैया, टाटा। अल्लाहू अकबर। नारे तकबीर। अल्लाहू अकबर। नारे तकबीर। अल्लाहू अकबर। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद का नारा किसने लगाया? किसने लगाया? बताइए। तुम लोग खाते हो पाकिस्तान का और गुण गाते हो हिंदुस्तान का। तू बता, हिंदुस्तान का गुण गाता है? हिंदुस्तान जिंदाबाद। जनाब, काउ कह मारा है? पाकिस्तान के साथ जो भी गद्दारी करेगा, उसका यही हाल होगा। जी जनाब, अब गलती ना होए। समझ गए आप लोग? जी जनाब, आपका जैसा आज्ञा हो। कोई भी हिंदुस्तानी पाकिस्तान के बॉर्डर के अंदर घुसने का प्रयास करे, तो सीधे उसका सर कलम कर देना। हम लोग देखते हैं, कोई भी हिंदुस्तानी अपने बॉर्डर के अंदर घुसने का प्रयास ना करे। जी जनाब। आइए, चलिए जनाब। ओ, जय हिंद सर। जय हिंद सर। और बताइए। सर जी बढ़िया, अपना बताइए। सब बढ़िया है। जय हिंद सर। जी, आप एकदम पीछे रहते हो। जय हिंद। और सर जी, क्या हाल है? बढ़िया है, बढ़िया। अपना बताइए। ड्यूटी कैसी चल रही है सर जी? एकदम ठीक ठाक। अपना बताइए, कैसा सर जी, मेरा भी ठीक है, एकदम घर की याद आ रही थी, गए मन ताजा करके चले आए सर जी। अच्छा, बहन वहन ठीक ठाक है ना? सब ठीक है सर जी। तो सर जी, आप ड्यूटी पे तैनात रहिए, हम थोड़ा आराम कर लें। गाँव से आए, थके माने हैं ना सर जी। बिल्कुल, बिल्कुल, आप जाइए। अरे भैया, कब कहे रहा आवे के? मम्मी, परसों अइहीं भैया। परसों का अइहीं? हाँ, मम्मी। हाँ? भैया हमें बरे ना आईफोन लेके अइहीं। तोहका त आईफोन लाग बे का, ना जानत हू कि बेटवा हमार पता ना कैसे बा। का मम्मी, भैया अउबे करिहीं ना परसों, टेंशन काहे लेत हो? आवे पहले हमारे हमें ना लहंगा लेके अइहीं। हाँ, और चलते ना विवेक भैया के बुलाओ। राखी मंगवा के धइली अच्छे अच्छे। हाँ, हाँ, बोलवा ले। हाँ। हाँ, बोलवा के मंगा ले, बेटवा हमारा ए विवेक भैया, भाभी, का इतना गुस्सात हो? भैया, तू कुछ ना मंगाऊ का? तोसी का हम बताई, लई ही अपन अकेले चोराई खाब। दोनों जने ललचबू ऐसे। अच्छा, चलो ठीक है। ए विवेक भैया। बहिनिये के थबरे बुलावत है, चली देखी ते। कब आई बहिनी? भैया। हाँ बहिनी। खूब अच्छा देख देख राखी लइया। हाँ, हाँ। और काहे से ना, एक राखी खूब बढ़िया के लइया, स्पेशल। काहे से हमार भैया फौजी हैं। तू ना जाए तो लइका आए पाबू ना। विवेक भैया है ना, खुदे देख के अच्छा अच्छा राखी लिया ही। तू जा अच्छा देख, अपने पसंद के लइबू, अपने भैया के पसंद लिया के बनबू। भैया हमार बहुत अच्छा पसंद राखी करत हैं, तोहका का पता है? हम जानते ही बहिनी, तू एक ही करत हू। भैया कमाते हैं, जानत हू पैसे देही, हम कमाते ना ही, बेरोजगार ही, कुछ देबे नहीं करबई। भैया, जब तोहूँ फौजी बन जाबा, तो तोहूँ बरे अच्छा राखी लियाओ, ठीक बा? हाँ। हाँ, अरे भैया बरे राखी लेके आवा बस, दौड़ के। हाँ, जात ही लियाबई। हाँ। हमहू एक दिन कमाई लेबे। आया, ठीक बा? ठीक है, देख लिया। हाँ, जा लेके आवा। जल्दी लेके आ। जाई, जल्दी लेके आ। Follow me. अरे जनाब, क्या हुआ बे? जंगल में से बहरे निकल गया। जनाब, जनाब, वह जा, मारा, मारा। चुप कर बे। निशाना गड़बड़ा गया साला। उसके पैर में गोली लगी। चल, चल, चल। पकड़, पकड़, पकड़ लो, पकड़ लो इसको। अरे मार साले, पहले मार, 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 मार साले, मार साले। और मार, और मार। चलो, चलो, यार। इसका कपड़ा पहले उतारो। जी जनाब। उतारो जी, जल्दी करिए। ऐसा हश्र करो इसका, ताकि हिंदुस्तानी सेना देखे कि हम पाकिस्तानी लोग क्या करते हैं। इसका सर कलम करके हिंदुस्तान के बॉर्डर पर रख दो, ताकि हिंदुस्तानी इसको ले जाए, देखे हम पाकिस्तानी क्या करते हैं। खड़ा कर दो, खड़ा करो इसको। बता साले, पाकिस्तान जिंदाबाद। नहीं बोलेगा? नहीं मानेगा। अच्छा, नहीं मानेगा। अच्छा, नहीं मानेगा। अच्छा, नहीं मानेगा। देख, हिंदुस्तानी है। नहीं मानेगा। नहीं मानेगा। हटो, जा, जा, जा। तलवार उठा, उठा तलवार साले की, कलम कर दे सर। हाँ, कर दे इसके साले के सर का। अल्लाहु अकबर। साला हिंदुस्तानी खून है। हिंदुस्तानी फौज आ रही है। अरे मम्मी हो। का भा, का भा भैया? का भा? अरे भैया। अरे भैया। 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 मेरे पीछे इस तरह फौजी आई है। माई है गुलिया नहीं के। भैया सब आ रहे हैं हमारे। अरे भैया, अरे भैया। अरे भैया। भाभी, बोलो भैया से नहीं। अरे अब क्या करा के मम्मी? माई, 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 हमार फौज में नौकरी लग गई बा, हम जाबे अब। अरे मोर बेटवा, एक बेटवा हम ऐसे ही खोए चुकी हैं, हम दूसरा बेटवा ना खोब। नहीं भैया। रखे हा हमारे अब भैया। हाँ भैया। ना जाए दे। एक भाई अपन शहीद होइ गया है, अब मत जाए। सुना मम्मी, वैसे जैसे हमका से रोवाए है ना, वैसे ये जाए रोवाए का उनका से के। हम अपने भाई के बदला लेबै, जैसे वो हमरे भाई गर्दन काटे रहेन, हम उसे पूरे पाकिस्तान के मार के आउब। अरे बेटवा, हमार बहुत जियरा डरात, जाना हम कैसे मम्मी, जाए दे। जाब माई हम। जाए दे। ओका बदला लेब भाई अपने। पूरा पाकिस्तान के हम उजाड़ के रख देबै। ए मम्मी, जाए दे भैया के। बहिनी, बैग लेके आओ हमार, हम जाबै। ठीक भैया, लेके आवत ही। जा लिया दे बिटिया भैया के। माई, तू अपन ख्याल रखू, हाँ? ठीक बा बेटवा, देवी माई कहूँ बने रहे, कुशल रहा। ये जीत के आए आपके लिए। जाब उनका सब मार के आउब हम। हाँ, अपने बड़का भैया के बदला चुकाई दिया बेटवा। देवी माई खुश रहा। बहिनी, जात ही। भैया खुश रहा। भौजी, जात ही हम। है, मगर बदला चुकाई बदला लेके आउब भौजी, भैया हम। जा भैया। भैया, अपन ध्यान रखा। ठीक बा बहिनी। हाँ, ख्याल से। जय हिंद सर। जय हिंद सर। क्या हाल है? ठीक है सर, अपना बताइए सर। ठीक है सर। अफसोस, मेरे एक हिंदुस्तान जवान की जान जा चुकी है। मैं भारत माता की कसम खा के कहता हूँ, एक भी पाकिस्तानियों को छोड़ूंगा नहीं मैं। साले दिखाई देंगे, गर्दन काट देंगे उनकी। मैं जरूर बदला लूंगा, इससे मैं बहुत दुखी हूँ। साथियों। जी जनाब। हिंदुस्तानी फौजी बहुत गुस्से में होंगे। जी, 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 जी जनाब। क्योंकि उनके साथी की हत्या हम लोग कर दिए हैं। हाँ सर। इसलिए बहुत सतर्कता से छुप छुपा के चलना है। ओके जनाब। वरना हम लोगों को उसका परिणाम भुगतना पड़ेगा। ठीक है, छुप के चलिए। जय हिंद सर। जय हिंद। और बताइए, क्या हाल है? ठीक है सर। घर और पे कैसे हैं सब? ठीक है सर। ठीक है? ठीक है। तुम्हारे भाई की जान जाने से हम लोग बहुत दुखी हैं। इसका बदला हम लोग अवश्य लेंगे। ठीक है सर। सुनिए, अपना हथियार जाके ले लीजिए और ड्यूटी पे देखिए। ओके सर। साथियों। Yes sir. Pakistani आतंकी जा रहे हैं। Position. Okay sir. You right. Okay sir. Position. साथियों। Yes sir. Right. आगे बढ़ो। Yes sir. मेरे भाई को जान से मारा था। चल, इसे उठ लेके चल। पाकिस्तानी दरिंदे, तूने ही मेरे भाई को जान से मारा था। अभी तेरा सर धड़ से अलग करता हूँ। लेके चलो इस साले को। हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। साथियों! Yes sir. Pakistani आतंकी। तो त्योहार के हैं।